बैठी मोटका? अरे तनी पछर के बैठो, हमरे ऊपर ही बैठी जाबो। अरे दादा, इतना गरू ही कि पैंडलिया मारी नाहीं जात है। जान परत है कि मेहरारू नाहीं, हाथी बच्चा हुए, बाप रे। का कहे, का कहे? तनी सही से कहो तो, तब तुम्हें बताई, मुन्ने जे जौन मने में बोल दिहो है। अतना गरू ही तब्बे तो कहेन है, पैंडिल नाहीं मार जात है दादा, अतना मोट मेहरारू का करे राख के। ऊपर से एक थरिया खाई लियो है, तब चलियो है। कहाँ खाए पाएन जल्दीबाजी में, परेशान करे रहे हो। सुबह से नहीं ऐठा घूमत रहे हो, लेन न जाबे, लेन न जाबे। जाने रहे हो भैया, आपको सामान मिलत नहीं रहा, तो कहाँ खाएन है? खाएन कहाँ रहा? अब जाबे अम्मा खिया तब खाबे, अम्मा भौजी ओजी नीक नोहर बनाए होइहैं कि बड़की बहनी आवत ही। साइकिल भाजत भाजत हम मरा जाए थे, पैंडिल भाजत भाजत, और जा हुआ तू दबाए खाओ बैठ के कि वहलन से आवा जाए तो पंचर हो जाए साइकिल, ये चलबो न करे। तू जाना था हम वहलन से जुड़ते लौटी आइब। अब चार छह रोज रहबे तब आइबे, रोजे रोज क्यों नैहरे जात है? अब नैहरे जाओ तब सबसे बहिन बिटिया ही आओ, सबसे हाल चाल और बढ़िया से बोलो बतुआओ तब आवो कि जुड़ते जाए जुड़ते चला आवे। अरे तू तो कराही में तेल छोड़ के जात हो जैसे, हम जुड़ते ना आए, जान पायो कि नहीं? हे मोटका, ज्यादा जब टिर टिर करियो ना, तब तुहें रस्ता में उतार दिया मैं, अब पैदल जाबो, तब तुहें मजा आई कि कौन में पैदल चला जात है। छोड़ देबो तो हम रस्ता भुलाई गए ना, हम पैदल ना जा पाई, हम सवारी चली जाब, लेकिन ऐठो ना ज्यादा। ये रोड अब सवारी बहुत मिलत है, देखन ना ही कार स्कॉर्पियो बढ़िया बोलेरो लागे तुहें खटी मोटकाओ कि तुहें जल्दी कोई बैठा लियो लेकर चला जाए, तुहें देख के तो ऐसे मोटर ही ना रोकी है क्यों। झगड़ा लड़ाई करबो कि रस्ता में यहाँ बजरिया परी कुछ खरीदबो? हुआँ चार ठो लड़कियां हैं, भैया भतीजा हैं, कहिया रे हमार बड़की बुआ आई ही, फूफा आए हैं, काव लाए हैं, तो का निकाल के दे दिया भाई? तब काव काव खरीदबो मोटका, पैसा लेके चली रहा। पैसा वही लेके ना आयो है, तो पैसा लेके ना आयो है तो मोबाइलिया तो लायो है। मोबाइलिया लेके आए नहीं तो मोबाइलिया से का करे के मोटका, उसे तो खाली बतवावा जात है। बतवावा जात है कि अरे मोबाइलिया से कवन पे, फोन पे औ घोघला पे औ कवन पे, घूंघटा पे, वही से नहीं पैसा दे दिहो, जौन चीज खरीद दे चौन, जान पायो कि नहीं? हम गूगल पे औ घोघला पे नाहीं चलाइत है, हम खाली फोन बतवाए वाला मोबाइल चलाइत है, एका कुल हम नाहीं जानित है मोटका। हम ना जानित है कुछ, हमें सामानवा चाही बजरिया मइहाँ, और तोहरे हज्जब कहा कौनो सामान खरीदे तबे तोहरे पैसा नाहीं रहत है। काव कहत ही मोटका, काव कहत ही? अरे हमरे पैसा नाहीं, हमरे रुपया रहत है। अब घर ही फरसिया छूट गा फरसिया, तब का करी? हम ना जानी फरसिया, ना जानी हम टैलिया, हमें खाली सामानवा चाही बस। अब हम ज्यादा नौटंकीबाजी नाहीं करी था, हमें खाली सामान चाही। हमार भैया भतीजा हुआँ अगोरत हइहें कि बुआ आवत ही, बुआ आवत ही, अब मिठाई लइहें, केरा लइहें, सेव लइहें, तो का दे देबै हम? चलो बजारी मइहाँ केहू चिरौरी करी, जान पहचान कहाँ एक दुई दुकान, तो उन्हीं के चिरौरी करब, जो उधार दे देहें तो लइ लिया जाए, नाहीं थोरे सौदा लिहो, जान पाई कि नाहीं, हुआँ ढेर कुल सौदा लइके नाहीं जाए खाए। अच्छा ठीक है, जौन कहबो तौने ले लेबै, लेकिन सुबेरवा चले लागे ना तब बस कचाहिन किहा हो, तो कहाँ पूरे लागत है, हरदम कचाहिन है, हरदम कचाहिन है।